का नाम है तोहार? लड़किया तो यार आँख मारत बा। नहीं। हम तो ना पूछब, तोहका पूछे के हुआ पूछ ले। पढ़े वढ़े हो कि नहीं? जल्दी से लाग। हाँ, घंटी जाता। उठावा जल्दी। हेलो। हेलो। हाँ रानी। कहा थई, कहाँ बाटा? बाटी, बाटी, बताओ का भा? अरे का बताई, हम्मे देखे बदे लड़किया आवत हन हैं। देखुआरी बाबू हमार करवावत हन। का बात करता हूँ? हाँ, सही कहा थई। जल्दी बताओ, तू कहाँ बाटा? हम बाटी अपने खेतवा में पिछोरवा हरिये में। सही में? अनारी में बाटी नहीं आवा, ठीक है? हाँ, ठीक है, हम बैठे रहा, हम आवत है जल्दी से। तू जल्दी से आवा, कहीं वहीं हम बात करते हैं, हाँ? हाँ, हाँ, ठीक है। आवा, आवा। नदी गाड़ू में यहीं ऊखी अरहरी में बैठे हैं। और उहर बाबू हमरे बियाह करवावत हैं, कतौ बियाह हमार होइ जाए ना, लइहें यहीं ऊखी अरहरी में बैठे रही, दहिजरू के का होश चेत नाहीं रहत है। पता न कहाँ रह गए, हम यहाँ इंतजार करते 1 घंटा से। आई गऊ? आई गए। जल्दी बताओ, का भा? डेरात डेरात आए, का भा तोहके बताई, भौजी हमार न बियाह करवावत हन अपने नैहरे। तोरे भौजी के इतना जल्दी बाटे, का भा? का भा नाई, हम एका कुछ ना जानित, हम जौन है बियाह हुआ ना करबै और तोहरे बिना हम ना जी पउबै। अगर कतौ हमार अंतै बियाह होए ना, हम मर जाबै, जौन है फांसी लगा लेब, ना जहर खा लेब, नदी में कूद के हम मर जाब, चाहे जैसे। हम खुदे तोहरे बिना ना जी पाउब। हम तोहसे बहुत प्यार करी थे। हमहू करी थे, ऐसन बात नाई बे। तो हम काव करी बतावा? अब इतना कुल मिली देखे ही थे ना, बताओ हम काव करी, कुल मिली पसंद कर ले ही तब। तो पसंद कर ले तो हम काव करी बतावा तू? अब हम एक एक बताते हो तू आई कैसे डायरेक्ट? अरे तो एक एक हम खुदे सुने हैं तो कैसे तुम्हें पहले से बताई देई? तो तोरे भौजी के जरूरी रहा बहने बियाह कराउब, कूद यही ने, अपने नैहरे से कौनो तो सेटिंग वेटिंग तो नहीं करवावत हैं तोहार? हे देखा, हमार दिमाग काम वाम नाई करत है, तुहिन कुछ हमका जुगाड़ बतावा। कौन जुगाड़ बताई? एक जुगाड़ बा। कौन जुगाड़ बा? देखुआर आवत है ना आज? हाँ, हाँ। तो जितना देखुआर आवे जानता हूँ, हाँ। लड़के से लगाए छोट बड़ा सयान बूढ़ पुरनिया ना, हाँ। और जितना आवे ना, कुल मिली के तू आँख मारू एक ओरी से, और जब तू आँख मरबू, उन्हन तोहर कारनामा देख लेही, कहीं दुल्हन सही नाई बे, उन्हन बियाह करबे न करही, और भाग जाही, हमार तोहर कहानी सेट। सही कहत है? हाँ। अगर तबो पसंद कर लेही तब? जब आँख मरबू तू ना, हाँ। तो उन्हन कहीं लड़की के नेचर सही नाई बे, लड़की फराड लागत बा, उन्हन खुद ही भाग जाही। हाँ, सही कहत है, एकदम हाँ, सही कहत है। सही कहत है। अब दिमाग काम करेस ना? हाँ, दिमाग काम करेस। हाँ। हेरत होही मेरे भौजी। हाँ, तो अब तू जा। बहुत लूकी यहीं है। लूकी, लूकी यहीं तोरे भौजी, जा, तोरे घरे में आवत है। अब कितना देर फोन करे है, इतना देर में जाके उठाया है? तू जा, हम तोरे घरे आवत ही, तब वही बात होए। हाँ, जल्दी से आया, हम हाँ, जाते और जौन कहे इनो का तरीके से किहू, हाँ। सीधे सीधे सामने सामने आँख मरबू ना, सब। अगर बाबू आ जाही तब? बाबू आ जाही, बाबू का करही? तू उन्हन के मारू जे आए देखे तो का। ठीक है। हाँ, जा। ठीक है, हम जाते हैं, लेकिन अब भैया आया। हाँ, तोरे घरे आवत है, जा जल्दी। हाँ। जा। जा। चलिए, उनके घरे देखी का माहौल बा। सारे यहीं देखे वाले, सारे देखुआर ने, तो हम शादी खुदे तोड़वाए देब। कह देब, लड़की सही नहीं, फराड बा, बावन लौंडा से बतियात है। कह देब, हम पड़ोसी है, हम कुल जानते हैं ओकरे बारे में, ओकर काला कांडी। तो सारे खुदे नहीं करेंगे, भाग जाइए। चली, जल्दी से अपन शादी तोड़वाई। यहाँ दिन ढला जात बाटे, ये सारे अबे तक सजी नहीं भएन। करे कहाँ मर गया तनहान? हाँ बाबू। ससुर निकल आया, घुसुरा है मेहरंग। हे, ई का होत रे, ई, हैं? बार झारत है बाबू। बार झारत है? बार? सौखीनी? ना झारा बाबू। ससुर वहाँ चले के बाटे है समय से, हैं? तोहरे बियाह होए? तो हमरे कराई दे ना बियाह हुआ। हमरे कराई दे, बड़ा भाई बे पड़ा, हमरे कराई दे। भैया ना बाटेन तब का जाता है देखे? ससुर ना, तू कमात बाटे, भूख बुला ले, बैठ के यहाँ घूमे तोहरे घुमरी। चोराऊ, अब बहेला भा हाथ गया है, भैया नाई बाटन बुलाए ले। कहाँ के नानकवा? उधरे गए ना। अरे कहाँ गए? हाँ बाबू, आइए। हाँ बाबू, चश्मा, चश्मा सारंग मना कहे कि लगाओ का चश्मा। लगाए चलो, आखिर में केतना ना चल जात है, चलत, चलत। मारब ना, चल, गाड़ी चलाओ, कौन चलाओ बे? जवन सही चलाए पाओ, चलाओ। चलावा। हमसे समरत ना आए। हमसे ओ, हम चलाओ, नहीं बाबू। हम चलाओ, हम चलाओ थे। चल, चलाओ। चला ससुर, तुम्हारे लड़की वाले लखा तहन कब्बे से। अब हमार नतियवा कहाँ गा? वही तो रहा दुआरवा। हम हुक लिया चलब, नतियो बुलाओ हमारे। का बाबू? ससुर कहाँ घूमत है? चल बैठ हो। चल अब वहीं देखे दुल्हन। बैठ, आगे बैठ, बैठा लो का, बैठा। बैठ, बैठ, बैठ। चलावा। खियाई डाँड़ बा ससुर तोहका साय के। बैठ तई। और गाड़ी धीरे चला गया, उड़ाया हवा में ना, तो मालूम चश्मा निकल जाए। ठीक बाबू। हाँ, चश्मा लगा ले हैं, देखा, कैसे देखा रहे हैं करियवा में। केन्ना परा था खिए में। चल, चल, समाज चलाए। बैठे बाबू। कितना वजन हाथ गया है यार तुझसे। चल, चल। समाज चलाओ। ठीक बाबू। अरे कुल कामे परा बाटे करे के। ए बिट्टी, रच हियाँ आव तू बहिनी, टेबलवा कुर्सिया लगावा। का हुआ है हकड़ा सासू, सोर में आफत कर दे। अरे तबे लड़की देखे बदे आवत है ना, टेबलवा कुर्सिया लगावा फटाफट। रोजे पहुँचाए आते हैं एक ना एक जने लड़की देखई। त का करी, जब सेटै नहीं होत उनकर त का होई? जल्दी लगावा, जल्दी लगावा। दू ठो कुर्सी यहीं धरा, दू ठो वहीं धरा। अब पता न कई जने आवत हैं, कई जने ना आई। पानी वानी के व्यवस्था करता, हम के बाहर कब आवत है। बस। अरे और ले आवा कुर्सिया। अरे सही सहूरो ना लगावे के। अबे देखी तो कहीं के ना कैसे धरे हैं कुर्सिया। और? जा ले ये चदरा थे खटियो बिछाई ता, जा। हम इनका सिखावा थे पूरा काम। आया करबो न केहू लगबू, भियान तोहरो तो बियाह होए। वाह, होए हमार बियाह, ये बताए बड़ा निक। नाहीं, तू ही हमारा कपारे चुरबू की? और का चुरब? फटाफट लगावा, अब तो हो जाई है भाई, पानी की व्यवस्था नाहीं भवा। बनवा जल्दी जल्दी। बनवा तो है, दिमाग जन खाई ले जा। हे महारानी, कहाँ गई रहू? गई रहे नलका पे। अच्छा, नलका पे गई हो, चाहे जहाँ गई हो, जा क्रीम पाउडर लगाई के तैयार हो, आवत हो, ही देखे बे देब भाई। हाँ, जा जल्दी से। ये का करता हूँ मचर मचर, जा पानी की व्यवस्था कर, जा। पानी की व्यवस्था कर, हमरे प्लेट, गिलास, पानी, कुल लेके आवा। खरीद के ना धरे हूँ प्लेट। अरे जाओ नहीं हो, वही में लेके आवा, भौकी सौकी में लेके आवा। हमरे खातिर लगाए हो का बिस्तरवा? नाही तो तोहरे खातिर का करे हम लगाओ बिस्तरा? तब का लगाए हो? आवत है हमारे बड़की बिट्टी के देखुआरी करे। देखुआरी करे आवत है बड़की बिट्टी के? हाँ, देखा बदे आवत है। तू सब हमका एको बार नहीं बतावत गया। का करे तोको बताए, तू के यहाँ? अरे तो तोहार से एक पड़ोसी है, हारे गाड़े तोरे से कामे आए, कौनो कुछ परत है, काबू है, चला रच के मड़ई उठाई दे, हमारे खाद फेंकवाई दे, हे करवाई दे, हा करवाई दे, कुल काम हम करब, तो अम्मुन बुलाई लेबू, अब अम्मुन नहीं बताइबो तू। पड़ोसी केहू के भला चाहत हैं, का करे बुलाई? तो कामे खातिर बुलाई लेबू, अब एमुन ना थोड़ा मिठाई उठाई खाए के मिले तो एमुन नहीं बुलावत गया। अच्छा, जब तोहका ज्यादा ही मन कहत काम करे के, हाँ, वो झाड़ू बाटे, दुआर उआर बहार दा। हम देखा, झाड़ू वाड़ू ना लगाई पाब, लेकिन जौन यहीं देखुआर ना, हाँ। उनका सगन हम पानी वानी पिया देब, मिठाई उठाई खिया देब। चला ठीक है, रात समाज की है, उल्टा सीधे जिन की है, हम जात ही। हाँ, ठीक हो, जा। हाँ। जा, देखी सारन के आवत हन। हमार तो मेन मकसद बा इनके हियाँ आवे के कि शादी तोड़वावे के। अब ये सोचते हैं कि हम पानी नहीं पियावे या यही काम करावे और हमारे शादी तोड़वावे। पहुँच गए का बाबू? गाड़ी खड़ी कर। ससुर चश्मा लगाए है चोरऊ, कुदावत है, गाड़ कर लाए ले एकदम। तबई देखा था इतना आराम से पहुँच गए, किन्ना उन्ना नाई पर आँखी में। ले ससुर, ले चल। जा लेबो न करब। चल, अब बैठ। खड़ा हो, मेरे गोड़े बैठे ताई। बैठ गया। आ जा गया सब। ये निके रहा। खुश रहा, खुश रहा। और सब कैसे है यात्रा? सब एकदम ठीक बाटे, ये कुशल मंगल बा है। सब ठीक है? एकदम ठीक बा। और तबीयत पानी बढ़िया है ने? अरे एकदम ठीक बाटे, बस वही दमा पकड़े बा है। हाँ, ओकर खींची थी। हाँ, सदिये तोड़वावे में तो ऊपर चला जाबा। का कहा? कुछ कहा तो ना है, मतलब, ठीक है ने? हाँ, हाँ। और के चनियारे से मुँह ले ले। हाँ, जैसे एकदम चोर लागत है। कौन लड़की है, बड़ी बदतमीज ही बोलत बाटे है। ये लड़की के छोट बहिन है। अच्छा, हाँ। और बच्चा एकदम माटू भले ना? बुढ़ाऊ ज्यादा जिन बोले ना, तो मोटर तूर दे भाई। अरे बच्चा ज्यादा बोले जिन, तोहरे से नहीं रहे जब ना, हम बदरे मुतत रहे जानू। हाँ, बदरे मुतत जाते खाते यहाँ का लूटू नहीं तो। बड़ी बदतमीज लड़की बा यार, का संस्कार नहीं दे है का? संस्कार ना, ठीक लड़की बा। आ जात गया? हाँ। आ गया है ना। चलो पानी वानी लेके आओ। तू से रुका, हम पानी लेके आवत है। हाँ, जा लेके आ। ना खौराई गए हम, का बताई। केका लिए आया ये है? ना तो यहाँ ठुनकी आवा, ये मारो वहाँ। ला पानी वानी पियत जा। पकड़ा। ला पकड़ा। जल्दी जल्दी दे, सबके दे। ए लड़कवा, का हुआ है यार, के सतुआन बा? ला पकड़ा, पानी पिए। मिठवा ले ले भाई, मिठवा ले, मीठा ले। अरे तुहू से ले ले जा। अरे नहीं खाए नाती हमारे पहले। बुखार ज्यादा है। तुहू ले ले। हाँ? ए बेटवा हमार बुखार नाती जाएगा ना, इनका खाना खियाई दे। जा। जाए ना रह का सबेरवा। जा, जा, जा अंदर भी भाई, जाता है, जा। चल, अरे। दलिद्दर भाई तो है ना, दलिद्दर भाई है। ससुर ना तू लड़के रहा तो तू सब जेबो में भरत आ गया है। एनाहुत भरे ना। सहूर ना है सारे, साढ़े सोए होई के हाथ गया है, सहूर ना है तोरे सही के। ए भरन तबे हम भरे हैं। अब सही से रहवा करत जाओ, जहाँ जाओ करत, ठीक बा? अरे बाबू, पियास लाग रहा है। हाँ? कौने गाँव से तुसे आए हट गया है? अरे पोरबई से आई ही, पोरबई से। हाँ, पूर्व वाले दलिद्दर होबो करत है ना। का कहा? कुछ ना, मतलब ठीक होत है, वहाँ के अच्छा मनई होत है ना। हाँ, बहुत अच्छा मनई होत है वहाँ के। हाँ, अब जल्दी से जानता हूँ, लड़की बुलावन के से दिखाई दे, ना लेट हो जाए। और कहो, ये के हैं, लड़की के भाई हैं का? लड़की के भाई ना, पड़ोसी हैं। हमरे साथ ये पड़ोसी ना आया उतन देखवारी खुआरी में। अरे नाही, आई जात हन, काम रहत हमरे घरे ना, कुल काम ये करत हन। और हमरे जौन नंदिये हन ना, उनकर पूरा काम करत हन, सामान वामान कुल लावत हन, देत हन। अच्छा, ऐसे लगता ही है ना चोर काटे। अरे चोरकट ना हो, सही है। लड़की ले आओ, जल्दी दिखावा इनका सही के। हाँ चला ठीक, बुलावत है। तो से कौन चोर से बड़ा है? बोला जी ने, ज्यादा बोलत है यार, ये कौन लड़की है? निक बोलत है, ऐसे बोलबे करत है। हमारे गांव सब एकर तारीफ करते हैं कि बहुत बढ़िया बोलत लड़की। अच्छा। हाँ। अबे सुना ना ये हमार बोली, बुढ़ऊ नहीं तो। एना से सुना दे। लड़की आ गई। बैठ जा। तू का खड़ा हो गया? बैठे दे। लड़किया पास होस बा कि नहीं, पसंद बा कि नहीं? अरे कुछ पूछ पछोर ले तब पास बा, कैसे ना झोंकवे पास कर ले। आ तो देख ले। हे, तोहन पूछ रहे, कुछ पूछे खोई। का नाम है तोहार? लड़किये तो यार आँख मारत बा। नहीं। हम तो ना पूछब, तोहका पूछे को पूछ ले। पढ़े ओढ़े हो कि नहीं? ये तो यार हमहू मारत है। करे का भरे, का कानाफूसी होता है? बाबू के कह दो ना, जौन पूछे को पूछ ले, हम तो ना पूछ पाऊ। ठीक है बाबू। का? तू पूछ ले। अरे बिट्टी, तू घरे काम धंधा कर लेते कुल? जानू, सब ठीक बाटे है, तू लड़की ले जा अंदर, ठीक बा? किस घबरान है बहुत? अरे कुछ ना, तू जा लेके अंदर जा। हम तो सोचे चक्कर उक्कर। हाँ, ठीक बा, ठीक बा, लड़की ठीक बा। ठीक बा ना? हाँ, ठीक बा, जा। चलो बिट्टी। जा। तू तो लंगड़ुआ बाना रस खड़ा है, रस बोलिए ना जाए। भैया बैठे हो, कहो भैया, तुमसे कुछ पूछी हम? का हुआ बतावा? हाँ, लड़की ये बा, हटाऊ तो का? रुको, हटावत है। हे, जा अंदर जा, अंदर जा। चौकात ना मोहने तक तोड़ दे भाई। चल। ए, सहूर ना आए बे। बड़ी बदतमीज लड़की बा आई। इन्हने कब सही ना आई हन जानते हैं? हैं? बताओ, अब का पूछवइया है? अरे, हम कहा थे लड़की एक स्वभाव ठीक नहीं बाटे, क्या है, एकर बड़ी बदतमीज रही है। मतलब? जब देखे ही आई रही। का भा मतलब? अरे, आँख मारत बाटे यार। हाँ, बाबू, हमहू से मारत रही। तो ससुर पहले नहीं बताई पावे के? बाबू बताओ, लेकिन सब ही रहन, कैसे बताई? जानते हैं? हाँ? ओकर जौन छोटकी लड़की है, छोटकी हाँ। चिबिल्लिए, हाँ। वो बज्जर हरामी पूरे गाँव में झगड़ा करत है कि ओका अपने दुआरे बैठे ना देते हैं। हाँ। और जौन ओकर भौजइये, ओकरो नेचर नहीं सही बे, और जौन बड़की नहीं बे, वो तो बज्जर एकदम काव कही जान ला गंदा अपन जबान करब हम, तो कुछ कहवावा जिन, उन्होंने को सही नहीं है, वो जानता है बीसन लवंडा से बतियात, बीसन लवंडा से। अरे तो यार, तब तक का यहाँ तू पड़ा रहा था, एकरे घर ना, इन्हन हरामखोर हन कुल। तो यार, पड़ोसी के काम धाम खातिर करवाओ, तो यार, करवा लेत है। भाई, हंस बच के रहा यार, हम तो जना भाई तू बाटा है, बताए दी है, हम ही देख ले ओकर नेचर, आँख ओख मारत बाटे ही है। हाँ। तो भाई हमसे चली? हाँ, जा तू से समझ निकल, लेट जिन करा। हाँ। हाँ। हे, चल, चल, और, नतिया और सुना, हियाँ जिन ना हैया आया। हाँ। हियाँ जिन ना हैया भैया, ओकर बियाह जाए का किया था, नहीं आया, घरे से फोन करके। अरे, हम तोहरे लगे फोन लगाए देबे, हाँ। तू जौन है बताए दी है। हाँ, ठीक बा, जा। हाँ, कहीं लड़की पास नहीं है। हाँ। हमार नतिया कहाँ गा? नतियो तारे घर में आओ रे। नाती! आ जाए बाबू। चली भैया, तब हम। ठीक, चलता हट गया ना? हाँ, हाँ। जा, जा, जय राम। अरे जी, जय राम, जय राम, जय राम। भैया, तू बहुत निक लड़किया है, सही में जम गया हम में। हाँ, हम बहुत निक लड़किया है। हाँ, चल, चल, तब, हाँ? हाँ, ठीक है, जा, हाँ, जा। चल, चल। चल, जा, जा। गएन सारे, बियाह करे आई हन। ढिंग चिका, ढिंग चिका, तोड़वा दिया शादी। ढिंग, ढिंग, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग, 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 ढिंग चिका, ढिंग, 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 ढिंग। जैसे जैसे बताए रहे ना, वैसे वैसे करे हैं। अब देखी का। हेलो। हेलो। हाँ करेजा। अखिए मारे रहू ना। यहीं खड़ा रहा, देखत नाहीं रहा दहिजरू। ठीक, जल्दी आओ, पिछवारे आओ, यहीं बाटी हम। का भा, कुछ बताए के गए ना तोहसे? हाँ, पिछवारे जल्दी आओ, शादी कैंसिल, जल्दी आओ, तू बताई तब तो। सही में? आवत है। हाँ, जल्दी आवा। का भा, का भा, जल्दी से बतावा। उन्ने जब तू अखिए मारो ना, हाँ। उन्ने जब चली गयो तू अंदरवा, उन्ने पूछन कि लड़किया कैसे बा, ओकरे बारे में बतावा। तो हम कहे लड़किया बहुत हरामी बा, उ बिसल लौंडा से बतियात, लड़की सही नाई बा। उन्ने इतने कहत मान माने बेबंदा ही भागन फर्रटिए। अब बियाह कैंसिल। सही में? हाँ, अब हमार तार शादी होए, टिंचिक टिंचिक। अब चला, चला तू जा अपने घरे, जल्दी भागा, जा घरे। हम जाते अब थोड़ा खेते में काम कर लेई, नहीं तो बहना बाबू भी देख लें, ठीक बा? हाँ, ठीक है, अभी यहाँ फिर आऊ। हाँ, जा। ठीक है ना? हाँ, जा, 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 हाँ, जा। जात है। जा। हाँ, जात हूँ।